जिज्जी, तनी 10 ठो रुपया देव तो। अब तोरे कौन काम पड़ गए 10 ठो रुपया के? का करबे 10 ठो रुपया लइके? 10 ठो रुपया दे दो, जाते दुकनिया पर से समोसा लावे। घर में खाना वाना नहीं बनावे, जौन बाहरे जाते समोसा लावे? अरे, हम अपने लिए नाही लावे जात हई। तब केकरे लिए लावे जात है? बहिनी के लिए लावे। आहा, कितना बढ़िया महकिया आवत बा। लाल लाल पूड़ी छनान बा, आलू मटर के सब्जी बा, देख के हमार मना खुश होइ गए। यही से न कहथिन कि नैहर के सुख ससुरारी में कहाँ। जौन सुख नैहर में मिल जात बा, उ सुख ससुरारी में मिली? कहियो नाही मिली। इहाँ हमरे तीन तीन ठो भौजाई देत हईन, हम बैठ के खाली खात हई। इतना बढ़िया बना है कि मना कहत बा जिभिया से प्लेटवा चाट जाई। हमरे बतिया के ना विश्वास होत बा बहिनी, ते तुहू लोग खाए के देख लेव। लेकिन ई हमार जूठा है, ई ना कहू कि सबके हम आपन जूठा खियावत हई। जेका जेका हमरे भौजाई के हाथ के पूरी सब्जी खाए के बा, कमेंटवा में आपन नमवा लिख देइए, हम पहुँचाई देब। लेकिन एका तो हम नाय देब, एका तो हम ही खाइब। बताओ बहिनी, अब कही तो ये तोहरे लोग कहत जेबू कि हम अपने ससुररिया के बुराई बतियात हई, लेकिन बुराई नहीं बतियात हई। जौन ससुररिया में का हमें खाए के मिलत है जानत है? रोटी चोखा, रोटी चटनी, भात चोखा, दाल भात, खिचड़ी, चटनी भात, इहे कुल खाए के पाइत है। देखत ना है, उहे कुल खाए गई। खाए पिए बिना बहिनी, देखत ना है हमार देहिया कैसन टूट गवा है। लेकिन बहिनी, अब हम नैहरवा आए गए ही, यहाँ से तो खाए पी के मोटाए उटाए तबे ससुररिया में जाइब। अपने भौजी से हम कह देब, अब यहाँ महीना दुई महीना रह के तबे ससुररिया जाइब। बहिनी, और कुछ लेबू? लइके आई? तनी इतना खाए लेई भौजी, तब और लेके आऊ। और इसे हमरे लिए और बचाए के रखे रहू, पीछे खाइब। अबहिन और खइबू? खाइब नाही, ई तो हमरे एक्को कोना नाय बुझाई। ई तो हमरे लिए चिखौनी है। तोहरे लोग कैसन बनाए हो? चीख के तो देखियो बहिनी, काव लागत बा, कैसन बना बा? बहुत बढ़िया बनाए हो भौजी, बहुत बढ़िया। तोहरे हथवा में तो जैसे जादू बा, ऐसे ही बनाए बनाए हमें खियावा करो। लेकिन भौजी, एहमे तनी कमी रह गए बहिनी? टमाटर के चटनी। पूरी सब्जी के संगे तनी टमाटर के मीठा चटनी मिल जाते ना, तब खाए के मजा आ जाते। बहिनी, चटनी वटनी तो नाही बनाए ही, खाली पूरी सब्जी बनाए ही। कौनो बतिया ना है भौजी, कौनो बतिया ना है। बड़की भौजी से चाहे तनी 10 ठो रुपया मांग के चली जाओ दुकनिया पे, और जाए के तनी दुई ठो समोसा लेके चली आओ, ओकरे संगे टमाटर की चटनी मिल जाई। बिना टमाटर के चटनिया के तनी खाए में फिक्का लागत बा। तब बहिनी, समोसवा लइके आवे के पड़ी। लइके अइबू ना तो चटनिया कैसे मिली? और नाही तो घर में टमाटर होए तो जाके मीठा चटनी बनाए दे, बच जाई। बहिनी, टमाटर माटर तो नाही बा घर में। तब जाके 10 ठो रुपया मांग लो, समोसवा लाओ के संगे चटनिया मिल जाई। अरे खियाए दो, खियाए दो भौजी, कौनो गैर मनई तो नाही खियावत है, अपने ननदिया खियावत है, तो ननदिया खियावे में कंजूसी कौन चीज के बा? वैसे हू तुम्हें पता बा कि नाही पता बा, तब तो तोहर बियाहवे ना भा रहा। जाके पूछो बड़की भौजी से, मझिलकी भौजी से, वे लोग जानत हइहें। हमार माई जात जात पतोहियन से कह गई, ओकर आखिरी इच्छा का रहा जानत है? तब तो हमार बियाहवे ना भा रहा है। हम बतावत हई हमरे माई के आखिरी इच्छा का रहा। हमरे माई की इच्छा ई रहा कि हमार बिटिवा जौन मांगे तौन पतोहिया लाए ला खियावे। खियावे पियावे में जहिया केहू कंजूसी ना देखावे, सवार हो जात है। जाओ लइके आओ चटनिया, वैसे हू चटनिया हम ना खाए के मांगत हई, हमार माई हमरे ऊपर सवार बा ऊ खाए के मांगत बा। तब बहिनी, तोहार माई तोहरे ऊपर बहिने सवार हईन, ऊ चटनिया खाए के मांगत हईन। और नाई तो का, लइके आओ चटनिया, और सझवा तनी मुर्गा उर्गा बनवाई दिहू। इतनी जून पूड़ी उड़ी खाए लेत हई, सझवा तनी मुर्गा उर्गा बनवाई दिहू। के खाई बहिनी, पहिले ई बताए दे, तू खइबू कि जौन तोहरे ऊपर सवार हईन अम्मा, ऊ खइहें? माई खवैया बा भौजी, माई खवैया बा। सूखा खाई लेत। माई हमसे कहवावत बा कि सझवा तनी मुर्गा बनवाओ। ऊ तो बा तोहरे लोग से ना कह पाई, यही मारे हमसे कहवावत बा। पहिले चटनिया लाके दे जाऊ, तब ओकरे बाद मुर्गवा ले जाऊ। माई के नमवा कह के खाए ले, नाही तो भौजाई लोग खियावे वाली है नहीं। ससुररिया में जाई चोखा भात चटनी रोटी खाए के पड़ी, जब तक नैहरवा में माई के नाम कह के बढ़िया बढ़िया खाए तो ले। ए जीजी, जीजी, ए जीजी, अरे कहाँ बाटी, तनी यहाँ सुनो। काव कहत है रे मझिलकी? जीजी, कहत है बहिनी के ससुररिया से बार बार फोन आइन कि यहाँ से जाके नमुए नहीं लेत हईन। अब्बे हम कही जाए के बहिनी के ससुररिया तो बहिनी खराब मनिहे। तू तो ई घर के बड़ी है, तू जाए काहे न कहती हूँ? के जाए कही? हम? तो और के कही जीजी? तू ई घर के बड़ी है, तू ना कहबू तो का हम कहिब? नाही, हम बहिनी के ना कह पाइब। अब्बे जाए कहिब तो इहे सोचिहे, देखो हमार माई नाय बात, भौजइये हमें भगावत हैं। बहिनी से जाए के काव कहिब कि बहिनी तू अपने ससुररिया जाओ। सुनिहे तो अपने मना में अब्बे दुख करिहे कि नाय करिहे? नाही नाही, हम बहिनी के जाए ओए के नाय कह पाइब। अच्छा, जाए के नाय कह पाइबू? तनी एक बतिया ई बताओ जीजी, कल्हिया तू देखे रहू कि नाय देखे रहू हम अपने बेटउआ के लिए एक डब्बा पाउडर वाला दूध लेके आए रहे हैं। हाँ, देखे तो रहे हैं, काहे, का होइ गए? निकाल निकाल के कुल खाए नाइन, और का होइ गए? अब तू ही बताओ जिज्जी, उ दूधवा बच्चा के लिए है कि बड़का या बुढ़वा के लिए है? 1 किलो के डब्बा रहा है, दूध निकाल निकाल के कुल खाए नाइन। अब का कह सकी थे मझिलकी, बहिनी के आदत है कुल चीजिया निकाल निकाल के खाए के। आ ई आदतिया आज के उनके नई ना है, शुरुए के आदत है। लेकिन ई आदतिया जिज्जी बहिनी के खराब है ना। आदतिया खराब है तो एमे हम लोग का कह सकी थे? कितनो खियाए पियाए देव, लेकिन उनके जीभ चटोरी के आदत नाहीं जाई। ई तो बतिया गलत है ना जिज्जी। ननद है, नैहरवा आ हैं, लाज लिहाज के मारे हम लोग कुछ कह ना सकत है, लेकिन ये तो मारे हैं ना तो कई के धई दिए हैं। बताओ, अपने बेटउआ के 5 रुपया कुरकुरे ले दिए रहे हैं, उहो ओकरे हथवा से छीन के खाए लिहिन। का बताई, हमरे तो खुदे ना समझ में आवत बा। ई जब तक यहाँ रहिए ऐसे ही लाग रही। अबहिन कलिया सजवे के हमसे कहत रहिन, "भौजी तनी अंडा बनवाओ।" तो हम कहे, "बहिनी, अबहिन कलिया तो हम पनीर बनवाए रहे, तो आज कैसे अंडा बनवाए देई?" उन्हें बढ़िया बढ़िया खियावे के लिए मनई उतना पैसा कौड़ी कहाँ से पाई? पैसा तो कौनो पेड़े में फरते नहीं। उनके भैया लोग कमाए कमाए पठवत हिन, वही से घर के खर्चा चलत है। अब वहू में उनके रोज पूड़ी पकवान चाही, त मनई कहाँ उतना पैसा कौड़ी पाई? इहे इतनी बतिया कहे तो लागिन अपने माई के याद कई के रोवे। ही ना करो, जाए के दुकनिया पर से उधारी अंडा लाए के उन्हें बनाए के खियाए। उतनहू मनई के ना परेशान करे कि मनई घबराए जाए और भगावे पे मजबूर होइ जाए। अरे एकलौती ननद है तो ओसे का भय? अरे नैहरवा में आए हो, मनई के जौन जूरी बटरी उ तो खिएबे करी। 2-4 दिन रह के खाए पी ले, ओके बाद ससुररिया चली जाओ। उतनहू नाक में दम नाय करे चाही जिज्जी, जितना बहिनी करत हैं। जिज्जी तनी 10 ठो रुपया देव तो। अब तोरे कौन काम पड़ गए 10 ठो रुपया के? का करबे 10 ठो रुपया लेके? 10 ठो रुपया दे दो, जाते दुकनिया पर से समोसा लावे। ले, अब एक जनी तो जीभ चटोर रहबे कीन, अब एहू जीभ चटोर निकर गईन। घर में खाना वाना नाय बनावे, जौन बाहरे जाते समोसा लावे। अरे हम अपने लिए नाही लावे जात हई। तब केकरे लिए लावे जात है? बहिनी के लिए लावे जात है। उन्हें टमाटर के चटनी चाही। कहत है दू ठो समोसा ले ले, चटनी मिल जाई। खाली पूड़ी सब्जी ना खइहैं। ई तो जिज्जी हदय होइ गए। जौने के मारे छोटकी से कह के पूड़ी सब्जी बनवाई दिए, अबहीं टमाटर के चटनी बकिए बा। और खाली इहे इतना नाही, कहे हैं सझवा तनी मुर्गा बनवावे के। बनवाए दो जिज्जी, बनवाए दो, सझवा के मुर्गवा बनवाए दो। लाओ पैसवा दो, लेके चली आवत है। अबहिन कलिया अंडा उधारी लेके आए है, आ मुर्गा अबहिन बकिए बा, उतना पैसा कहाँ पाइब लावे के? बहिनी ना खवैया हैं जिज्जी, सास खवैया हैं। बहिनी के ऊपरा सवार होके बहिनी से कहवावत हिन। सझवा के मुर्गा बनवावे के? जिज्जी, बहिनी के ससुररिया जाए के लिए आपन मुँह खोलबू कि नाय खोलबू? बहिनी जौन कुछ करत हैं तनी ढेर नाय होत बा? तू बहिनी के भगाओ तो यहाँ से जिज्जी। अरे अरे अरे, काहे ढकेलत है? चल के बहिनी से कहो, आपन बोरिया बिस्तर समेटे जाए ससुरारी। ऐसे कही बहिनी के, जैसे तोहार कहे के मन कहे वैसे जाए के कहो, लेकिन बहिनी के यहाँ से भगाओ। अरे जा जा, तनी हमें 10 ठो रुपयवा दे के जाओ, समोसा लावे के बा। पैसा नाही बा। कहाँ रह गई छोटकी भौजी? अबहिन तक समोसवा लेके आइन नहीं। बताओ, कब से गई समोसा लावे, चटनी के अगोरत हई, अबहिन तक अइबे नहीं किहिन। कौनो कमवा जब सही ढंग से करतीन, माई अब्बे ये हमार रही होत, धई के झोंटवा नोच नावत। माई बाय ना, सास के कौनो डर बाय ना, तेही से जहाँ जात हिन बिना 14 घंटा के आगे अइबे नहीं करतीन। आवे देव, तब वही लागे उन्हें बताई थे। बहिनी, यहाँ खड़ी होई के केका अगोरत हयू? छोटकी भौजी का अगोरत हई। कब से गई समोसा लावे, अबहिन तक अइबे नाई किहिन। बहिनी, तोहार छोटकी भौजी तो घरा में हईन। का छोटकी भौजी घरा में हईन? यहाँ हम खड़ी होई के कब से छोटकी भौजी के अगोरत हई कि भौजी के चटनियो मिल जाई। और तू कहत हऊ छोटकी भौजी घरा में हईन, तो का गईन नाय का लावे? गए रहिन बहिनी, गए रहिन लावे, दुकनिया बंद बा। काहे झूठ बोलत हऊ बड़की भौजी कि दुकनिया बंद बा? हम खुदे देखे दुकनिया खुली बा। ई कहा समोसवा लावे के लिए तू पैसवे नाई दिए होबू, तो समोसवा कैसे लेके आवे? नाही बहिनी, हम दिए रहे पैसवा। अरे का करत हऊ जिज्जी, जौन कहा आए उ कहबू कि समोसे चटनी में पड़ी रहबू? अरे हाँ बहिनी, जौन बतिया कहा आए रहे उ बतिया तो हम भुलाई गए। बतावे में तो बहुते दुख लागत बा बहिनी, लेकिन का करी, बतावे के पड़त बा। नंदोई के फोन आए रहा हमरे लगे, कहत रहिन कि तोहार सास सीढ़िया पर से गिर गए हईन। अरे वो झूठ बोलत होइहैं हम्मे बोलावे के मारे, आ तुहू भौजी उनके बतिया में आई गए। नाय बोलत रहिन है, तोहरे सास के कहरे के आवाज सुनाई पड़त रहा। तब बहिनी का कहत है, जाए के तोहर बेगिया उगिया पैक कर देई? जिज्जी, का पूछत है बहिनी से, ओनही के सास सीढ़ी पर से गिर गई, ओनही से पूछत है बहिनी तोहर बेगिया उगिया पैक कर देई? जल्दी से बेगिया पैक कर दो, जाए के बहिनी अपने सास के देख ही आवे। काहे न कहती हूँ तोहरे लोग हमें यहाँ से भगावे चाहते हो सास के बहाना दे के। काहे हम लोग भगाई बहिनी? तू तो हमरे लोग का एकलौती ननद हयू, इतनी दिन बाद नैहरे आए हयू, भला तुम्हें हमरे लोग भगाई देब? जा बहिनी, जाओ अपने सास के देखि आओ। तोहार सास तो बहिनी पका आम हइये है, पता नहीं तोहरे बूढ़ा कब चुई उई जाए तो बड़ी बदनामी होई बहिनी। पैक करके ले आओ। बहिनी जात हईन। अरे हम अबहिन कहीं नाहीं जात हई, चला तुहें हम पहुँचाए आवत हई, ओही बहाना तोहरे सास के हमहू देख लेब। कुछ नाहीं भय बा भौजी हमरे बूढ़ा के, बोलावे के मारे ऐसे नौटंकी करत हुइहैं। चलो यही बहाने हमहू देख लेई कि नौटंकी किहे हैं कि नाहीं किहे हैं, उनके कुल पोल पट्टी वहीं खुलि जाई। नाहीं गिरी हुइहैं तो कौनो बात ना है, गिरी हुइहैं तू वहीं रहि जाइउ, हम चली आइब।